ठीक है। अब दुआरा मुहारा परा है, ई नाई मने दुआरा मुहारा पहिले करी तब चूल्हा में भिड़ी, तो पहिले चूल्हवै पिछरा रहत है। बहारी ना तो बहार ना जावे, ऐसा परा रहा है, कचाहिन है जीव कर। तो दू जनी रहत ही, का जनी का वही घर में घुसुर घुसुर मार बिल्कुल से लगाइन रहत ही। दीदी, का बनी? वाह लिया, आई के फरमाइश। मने घर में दाल चाउर पिसान धरा है, का बनी? दाल भात रोटी बना डारा, टमाटर के खेत हैया है, आपन टमाटर के चटनी लगाई दिहो। टमटरवा नाई है, खतम होइ गया है, त कथुक चटनिया लगाई दिया? वाह लिया, बनावे के रहत है, चिया त नाई रहत है। अब जाई खेते टमाटर लेके आई, तब ये चटनी बनाई है। जब तक दलिया भात आवत है, तब तक जा टमटरवा तूर लाओ। पहिले तो आओ दुआरा झिटिक दियो, तब वही दलिया भात चुरायु। वह एक काम रहत है सुबह उठ के मुहारा बहारे के, वह इनका नाई खतम होत है। या माज सहित का दाल भात धर दियन होत है, और तब नाई जल जात है। हम खेते नाई जाए पावत जाती कि चली जाई। बना के रहत है तो चूल्हा में खोसे के रही तो कहिया ई नाई है, वो नाई है। अब जाई हम टमाटर तूर के लाई, तो ये चटनी बनाई है। चली थे खेते आपन टमाटर वमाटर तूर लियाई, तब आई तब बहारी उहारी। अरे मौसी, ये देखो दादा, कितना टमाटर फरा है, इतना टमाटर बोए हो तू? अरे नाही भैया, आपन नाई हुआ। अरे ललका मौसी क हुआ, कही है उनके अम्मा जाओ हमरा में का चार ठो तूर लायो, चटनी बनावे नाई रहा भैया। ए मौसी, एक ठो तूर के खाई लेई। जा टमाटर के खेते में है पूछत है, अरे तूर के एक ठो खाओ चाहे 10 ठो खाओ, कौन है आपन हुआ? ए मौसी, एक ठो तूर दिया, हमारा हथवा नाई पहुंचत है। अच्छा रह जा, तूरी था और चिल्लाओ ना, तुम्हारा जोर जोर चिल्लात हो। हलिया तूर लिहन खाओ। नम, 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 नम। हे मौसी, बड़ा मीठ है रे टमटरवा। चुप रह दहिजरा पूत, दादा जौनी मेर खात है, जान पाथा पाइन नाई है। अरे तो खट्टा तो है दादा, बड़ा रस है। मजे मजे खाई, उतना दूर सुनात होई, आ कहूँ ललका जिज्जी आ जाए तो अक्को करम छोड़िया नाही। खाई लिया उतना कुल्ली तूर लिहन और मोड़ा धैलो लइके चलो। आ मोड़ा धैलो तो एक एक निकाल निकाल खाब, खत्म हो जाए तब हम ना जानी। भाग तेरा दरिद्रा दरिद्रा पूत नहीं के, एक ठो दिहन तब से खात है, और एकर पेटवे नहीं भरत है। ये लाओ हमारी लाई चली था दादाई, और नहीं ये रही हम खत्म करी तो घरा का बनी। अब चले ई मने घरा की खाबे कई बरे। आहा। नम, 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 नम। ए, मौसी खा ले पूरा, तब्बे हम चलब, एक ठो और तुरंत खा चलब। आई गन, रुक जाओ, दहिजरा पूत आई गन। वो देखो कैसे, कैसे टमाटर तूर के खात है, आई गन। आई रे बापई हो, अरे ददई हो, ई कही तरह के चक्कर में न लाए होई तब नीक रहा, ददई से नीक अपने कलुआ के लाए होई तब आराम से तूर खाई लिया हुआ। माँ चटका चटका खाई तो तनी दूर सुन ली। बहाई दिस टमटरवा रे, बहाई दे कही था। आओ ना दीने। अब मने ई बताओ दक्षिणा, मने ई केसे पूछ के हली तो खेतम, केसे पूछ के हमरे खेतम हली है, आई टोकरी भर टमाटर तूर के मुड़ा धइ के ले जाती हो। अरे ललका जिज्जी, अब का बताई मने हो, तोरे बूढ़ा से कहन है कि मने हमरे चटनी बनावे तो कहीं जा बहिनी, इतना हमरे खेतम फरा है, और जाते ना तोड़ लो तू 10 ठो टमाटर, तब वह आए ना जाने कि ना हम बिना ऐसा नहीं आए हैं। अच्छा, मने बूढ़ा कही है, चली तो पूछी था घर, अब्बा चली था, और न कहे तब बताई था। जा जिज्जी, हमहू कहे न जानियो कि मने ललका जिज्जी बोलिए कि नहीं अम्मा, हम ना लेब टमटरा, हम बाजारे से मंगाई लेब। कहिए ना जाओ, जौन पैसा दिए खोई तौन हम्मा दे दियो, जाओ अपन तूर लाओ तू। ये जानी थे ददई, जानी थे वन्ना बीड़ी तमाकू सुरती, वही कहीं लल्ला न रही, घरे तो इतना पौती नहीं लड़कन से, और ना तो बाबू दिए थे, कहीं नहीं टमटरा बदले अपन पी लिया अपन। अब वैसा नहीं रही ना, जाने पैसा दे के लिहन है। अब आई है तुराई के गई है, यह भाई जाता है। अब कहिए जब हमरे यहाँ ललका कुछ कहिए आए, तब उन्हें बताई तो, तब उन्हें हम बताई। अब जाए दे, हम्मा का करे खाए, अपन तुरावा चाहे सुरगावा पिया बीड़ी तमाकू सुरती। और ज्यादा बोला तब वहीं पिदी पिदी करिए और बेइज्जत करिए चार मनई सामने। और हमरा सुरगाता है, सबका सुरगाता है, हम्मा का करे खाए। हम चले तो भाग के घरे, अब एको टमाटर नहीं ले जाब। मने मैं भाई घरे गई है, टमाटर नहीं लेके गई है, कह दो हम तो खेतवा गई नहीं रहे। ये ललका जिज्जी आई, मने तो तूरे जाओ, और नहीं जौन तूरे नहीं है लिहा जाओ। अरे नहीं बहन, तू पैसा दियो तो लेकर जाओ, हम एको टमाटर नहीं ले जाब, जकरे गज कही आई तो लेकर जाई। अरे कम से कम डलिया तो लिहा जाओ, वो छोड़ा जाती हूँ। डलिया ना ढक्कनवा, कुल यहीं पड़ा रही, एक्को ना ले जाब। अब मौसी बताओ, उनके बूढ़ा कहाँ जा रही है खेतवा में, आय? अच्छा, पूरा ढेरा पूत रही कर। अरे, कम से कम जीव बचान कम से, और तै कहत है कि इनके बूढ़ा कहाँ आए रही। अरे, चोरी से तूरत रहन दे, चल भाग का घरे, नहीं सही में केउ आइ जाए। अरे मौसी, तू तो बहुत होशियार हो दादा। देखो भैया, वो बहिनी, देखो क्या दिमाग लगाए। अरे, अब्बा ना लगाए होइत, तो अब्बा टमाटर पाइत ना एक्को, अब पाइ गए हैं। अपने बूढ़ा तो पूछी है या नहीं, अब जनता ही पूछब तो चार बात पाए, ना उनके बूढ़ा जनिहैं। तो चलित हम अपने घरे भैया, वो बहिनी लोग, हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। हाँ, जे हमरे वीडियो